हे बहू, आज के बाद जब केहू आए अपने घरे, चाय वो माँगे तो ओका चाय वो ना पियाओ, ना तो एक दिन झगड़ाऊ माई है ना, वो देख देख ललचियात है। जब देखा तब ये माँगे लागा थी बहिनी, और दिहू ना, और धीर गंभीर के रहू। इतना मटर पियरा बोए है ना, कुल मटरिया उचार लइ गे झगड़ाऊ माई। और कहूँ सुनत होए भतार काटी तो आई जाए। ओके नाव न लीहू, कबहू बताऊ ना कि हमार बुढ़ाई से कहत रहे। नहीं तो दुल्हन मटरिया बहुत मटर से बोया, दुल्हन खाए के मन कहत बा। आज में भतार काटा। यार ये माँगे, अब बोलू ना। का कहत ही झगड़ाऊ माई? जाते भाई। तू हँसी नहीं जा पहिले। ना रे बहनी, मटरिया बहुत मटर मटर बोए यार, सोचे चले दुल्हनिया से मार खाए का। मार दुल्हनिया के सिखाई देबू, मार दुल्हनिया के बाप। अरे बहनी, जहाँ जाए थे हमको ये सब कहा, तू तो माँ पता ही ये खराब कर देती यहाँ। इनके कहे आऊ ना दुल्हनिया, बाटी बड़ी चौरंची, और तुम सिखा अरे अब करत ही। भाई, कहे उनके पतोहिया ज्यादा तेज बोलत है। अच्छा, दुल्हन मटरिया तो दादा नहीं आया, बस चली ना, तब मेरे घर के मनावे कहीं कहूँ गए आग लगावे। ये कही तबे तोहका पूरा घरे कहत, हमार दुल्हनियो कहत रही, बड़ी बोले में तेज भी झगड़ा हुआ माई। ए बहनी, तोहार पतोहिया बहुत बोलत है। ए, हमरे पतोह तो कुछ कहू ना, खबरदार, अगर कुछ कह दू, जाने रहू। ये तो हमका सब बात है, तू जो घरे बाहर जात हो, घर में एकदम खटकाए देत हो तो बहिनी, बतावा हम ये करी थे। और इनका चाय पानी दे लायक बाटी है, ना दिहू। आज के बाद यहीं दुआरे से खदेड़ लिहू। तब कौन जरूरत है कि वो घरे हम कावे जगह अपने घर दुआरे में जब तू दूसरे घरे जाए के आग लगा दे, तो का होए? क्यों घरे आग उग ना लगाओ कर, झगड़ा उगमाई हो। चला पियरा उयरा फरी बा, चला काटा उटा तब जानो। मटरिया दे देती हूँ, नहीं हो। खाए। हम जात है दुलही, तू कुछ बताऊ ना, और यहीं रहिए। ये तोसे खोद खोद कुछ पूछे, बोलू ना, कदू मार बूढ़ा कहीं पियरा काटे। हाँ, ठीक हमका का ये देख एक भतार काट में पतोह से बोले का। हाँ, देखा। हमरे पतोह तो गरियाऊ ना, ना तार मूड़ी धई के हंसी से रेत देबे। निपट जाबू। जब देखा जेकरे घरे जइहें, एक घरे आग लगाइहें। और कौनो आ जाए, खिलाड़ी के माई आ जाए तो उन्हों बोलाए ना बोलू। और खिलाड़ी के माई अगर कुछ मगी दियो ना दुलही ना, खिलाड़ी के माई आई गयो। हाँ। भले बाटू? हाँ। हमरे पतोहिया कुछ सिखाऊ खाऊ ना, जब देखा तब तू भतार काटो आके सिखाउबे करत हूँ। हाँ, आए बहनी, हम का सिखाई थे? जब देखा तब तो सिखौबे करत हो हमरे दुल्हनिया ए का। बहनिया, अपने से आपे सब दूसरे के पतोहिए खराब करी थे, अपना हमें सब सब कहा तो अपना अपन पतोह ना टेहटाए पाबू। दुल्हनिया रे, अब हम जाते हैं, इनके सब चौरंच करिए और बोलू ना इनके सबसे, आए?